सब केहू आइ गए है, बस वही एक्कै जनी रहि गइन, फुलमती बच्ची। अरे वह तो एतना सजत हिनी कि का बताई हम, लागत है पार्लर वार्लर तो नहीं सजे चली गइन। तुही तो मोटका, तुही तो नेवता दिहे रहे सबका। अब पियास के मारे गटई झुरान जात है, अभी तक पहुँची नाई ना। हाँ जीजी अम्मा सही कहत बाटिन, औरो केहू के आने लिए कर, हाँ तो हाँ वहीं मिली रहिन है, नहीं तो कुल काम परोजन परा है, अभी यहाँ से जाब तो बिनाइब कीनब खाब है, नहीं तो। ए जाए दे तू अब सब जनी, जीजी काहे बोलत हो? जीजी कवन पता कि मैं पार्लर सजे चली गई हैं अपने सुंदरता का निहारे। ए भौजी, हमहू आइगन। चला अब हाली हाली सब कुछ शुरू करा, बहुत देर होइ गइल बाटे। हमरे तो पियास के मारे गटइये सूखी जात है। बत्ते बैठ तू चमेली बच्ची, हमरे कोरा में बैठ गई है। हम कोरा में बैठी बाटी कि तू ही आके हमरे, हम एकदम चेन रही है, लुकवाई दी हो, बैठी हो जौन मेर। बत्ते खुश का हो भौजी। लिया, लिया, अब हम हाली हाली सब सेंदूर बिंदी रंग लगावा, बहुत देर हुआ थी। ये जीजी, सब कोई सेंदूर बिंदी रंग लगाइन के आवा है, अब तू शुरू करा, बहुत विलम्ब हुआ थी, बहुत विलम्ब हुआ थी। अब लिया, सबके हिस्सा पूरा पड़ गया है, अब चला खीसा कहानी शुरू करा। हे, हाँ, खीसा कहानी तो हर नैया हुआ थी, अब की तनी गौनई ओनई होई दूर दूरिया महारानी जी के। नाही, नाही मोटकी, खीसो कहानी जरूरी होत है। एक आधी जनी खीसा कहानी सुनाई दियो, एक आधी जनी गौनही गाई दियो, दुइनो होइ जाए। चला ठीक है, हम खीसा सुनाइत है और सब जनी हुकारी भरी हुआ है जौन हमरे आवत है। अम्मा, हम सुनाई? हाँ, हाँ, शुरू करा पतोहा, शुरू करा। हमरे मोटकी तो पंचायत कह दे दुनिया भरे कै डारे, पर खीसा कहानी एक नहीं जानत ही। एक जनी देवरान जेठान रहीन। दुइनो देवरान जेठान मा जेठनिया बड़ी अमीर रही और देवरनिया रही गरीब। त जब दुरदुरिया चबावे के भवा, लागत है बड़की जीजी भुलाए गएन का? हाँ, हाँ, सुनो, जब दुरदुरिया चबावे के भवा, तो जेठनियऊ पूरे टोला मोहल्ला सबका बुलाइन और अपनी देवरानी का नहीं बुलाइन और सारी सुहागिन का बुलाइन टोला मोहल्ला के। और एक तो वनके देवरनियो रहिन गरीब और एक तो रहिन बाझिन, वनके कौनो औलाद नहीं रही। अब ई के आगे सुनावा। हाँ, हाँ, जीजी सुनाइत है। तब मार उनके जेठानी 14-14 जनी बोलाइन और खूब सुहागिन बोलाइन, खूब दुरदुरिया चबवाइन, खूब चना लाही बंटवाइन। हाँ, मार अपन देवरानी का देखावे के मारे, जरावे के मारे, पर अपने देवरनियों का ही नहीं न बोलाइन। आ एक तो उनके तीन चार ठे लड़के रहे, आ धनो दौलत से अमीर रहीन, उनके देवरनिया का ही पूरे टोला मोहल्ला में केहू नहीं बुलावत रहा दुरदुरिया का, और अपन इन्हें सब मानत जानत रहा, खूब ताना मारे, खूब बिसेड़ी बोले वन्हा देवरनियों का अपने। अच्छा, अच्छा, आगे का भवा? तब पूरे मोहल्ला भरे से कहा कि हाल या, इनके लड़कियों नाई, धन दौलत नाई, हमरे तीन तीन ठौरी लड़के और धन दौलत, खूब टियाण बोले, खूब बोली बोलावे, खूब बिसेड़ी सुनावे। हाँ, हाँ, फिर आगे? तब का, आगे का? त देवरानी जाए, बाग बगीचे, खेते खलियाने जाए, खूब भुखार छोड़ छोड़ रोवे, कहा, "हे मैया, न तू हमें धने दौलतवा दिहु, न तू हमें गोदी में के ललना दिहु।" खूब रोवे, खूब रोवे, तब खूब रोवे, खूब चिल्लाए, और जो दुरदुरिया चबावे के सोचे, तो यक्को सुहागिन इनके घरे आइबे ना कराए। तब फिर आगे का भवा बच्ची? तब एक दिना खूब रोत रहिन, खूब रोत रहिन, तो एक दिना एक ठू रस्ते में एक ठू भिखारिन आइन, तो कहिन कि हमें भीख दे दिए, हमें भीख दे दिए। तो खूब रोवे लागिन, कहिन, "का देई काकी तुहें भीख? हम अपने पौवा भर एक छटाक दाल चाउर कहूँ से लाइत है खरीद के तो तब बनाइत खाइत है, हमरे कुछू नाई ना, का दे दी तुहें?" तो भिखारिन बुढ़िया कहिन कि जावा तनी घर में अपने देखा, एक दू दाना चाउर हुए तो हमरे यही कटोरा में डाल दिहा। हाँ। हाँ। तब बेचारो मारी दौरे अंदर अंदर गइन, त देखिन भगौने में दुई दाना चाउर रहा, त लेके आइन, ओन्हे माई का, बूढ़ा माई का भीख दिहिन। त भिखारिन चाची कहिन उनसे कि जाव, आज के बाद तोहरे घर में कौनो चीज के दिक्कत परेशानी हो कभी ना रही। जाव, जौने हंडे बटुआ मा से लेके आए हो, जौन भिखिया चौरा ना दिहिन ना, तौनो चौरा उन्हें वापस कइ दिहिन। कहिन जौने हंडा बखरी मा से लेके आए हो, वही मा ई चाउर दे दिहु। पौवा छटाक जौन बहिनी वाले के आए रही, जौन उनके आटा जरा रहा, तो उन्हें वापस भिखियारिन चाची दे दिहिन। कहिन जा, हमारा आशीर्वाद है, आज से तोहरे घरे ई कौनो चीज के कमी ना रही। हाँ, हाँ। और जस भिखारिन चाची कहे रहिन, फिर वैसे देवरनियो किहिन। गइन, वह चाउर देवरनियो उनके हंडा मा से जौने लाए रहिन, वही मूठा भर डाल दिहिन। फिर आपन काम बूते गइन, बनाइन खाइन, फिर आपन कामे बूते में लाग गइन। अब रात भवा, अब खाइन पीन माजिन धोइन आपन, बेचारो दुखियारी रहबे कहिन और सोई गइन। अब मार जब सबेरे अँखिया खोलिन, मार जौने में चाउर धरे रहिन, मार हंडा उफलाई के सोना चांदी हीरा जवाहरात मोती मार कस के खूब घरा हचो हच भरा रहे। अब भाई बहिनी इतना कस के सोना चांदी के भंडार भर गवा। अब गाँव भर मा हुआ हल्ला होइ गवा। अब बहिनी उनके जेठनियो सुनिन, अब भागी भागी आइन अपने देवरानी के लगे कि बहिनी ई कस के का होइ गवा, कैसन चमत्कार होइ गवा। देखे बिधि आइन घरा मा, अब देखिन ऊ सोना चांदी, ऊ सोना चांदी। अब वह पूछे लागिन कि बहिनी ई कस का भवा। अब बहिनी कुल भवा के बाद मा वनके वही महीनवा माई कोख भरि गए। अब उनके कोख भरि गए, तब वह सबसे कहिन भाई कि हमार कोख भरि गए है, आ हमहूँ अवसान मा तक दुरदुरिया चबवाइब भैया, गाँव भर के मेहरारू से कहिन। अब बहिनी गाँव भर के मेहरारू सब सुहागिन मेहरारू आइन, उनके जेठनियो एकहरी चबवाए दिन सात सात जनी के, तैया 14-14, 24-24 ठो चबवाए दिन। पूरे गाँव भर के मेहरारू के दुरदुरिया बैठाए बैठाए कुल मनी अवसान माता वाली दुरदुरिया ई कुल चबवाए दिहिन। मंदिर मा गौनई करवाइन, घर दुआर बड़क के बनवाइन, खूब सब कुछ करवाइन वह। जब ई कुल हवा चला गवा गया उनके जिंदगी मा, त एक दिन बैठिन देवरनियो, त सोचिन कि लाओ चली भिखियारिन का की कतनी मिली, देखी ई कुल कसत का होइ गए। अब गइन खूब दूरी दूरी हेरिन, आ कहूँ दिखाई नहीं पड़िन, त उन्हें लागी गई अपने मन मा उन्हें शंका भवा, लागत है कि अवसान मैया के ई चमत्कार रहा, अवसान मैया ई भिखारिन के रूप मा आइन है। तब ई देवरनियो ई धन्यवाद कीन अवसान महारानी के, कहिन हे महारानी हमार घर दुआर भंडार ऐसे भरा पूरा राख्यो, भरा पूरा राख्यो। और बहिनी जेठनियो देख देख जरी बरी जाए। चला सब जनी बोला अवसान मैया की जय। बहिनी हो, इही मारे कहा जात है कि केतिक भी धन दौलत होइ जाए, कौनो गरीब मनई के और कौनो गरीब मेहरारू के और केहू के मजा ई नाही लिए के चाही। कब माता रानी दिन बहुर दिए ई केहू के पता नाही है। कब अवसान मैया, कब माता चटपटा महारानी, कब माता तुरंता देवी, कब सातो भवानी दिन बहोर दिए ई केहू के पता नाही ना। त केहू के ई मजा नाही लिए के चाही कि केहू गरीब है त केहू के ताना बोली बोला, मजा लिया, ये कुल अच्छी बात नाही ना। पर तो यही कहनिया माई एक दिउ ई कड़िया बिहराए गए रहा। आ यही माई अवसान महारानी वनके जेठानी के ई धन दौलत सब कुछ ही छीन लिहिन ना, वनके कंगाली मचाए दिहिन ना। वनके ये सब हालत होइ गई रही कि केहू के कही नाहीं सकत रही। ई मारे कि वो अपने देवरनिया का ताना मारत रही, हरदम बोली बिसेहड़ी सुनावत रही। ई मारे कहा जात है कि धन हुए तो घमंड नहीं करे चाही। भगवान कब केका बिसराए दिए, कोनो पता नहीं ना। यही मारे प्रेम भाव से रहे के चाही, धन के घमंड नहीं करे के चाही। भगवान का पलटत देर नहीं लागत है ना। चला बड़कई जीजी, एक ठो गवनई सुनाई देवा। शुभ घड़ी बिपई के दिनवा, अवसान मैया आई भवनवा। शुभ घड़ी बिपई के दिनवा, अवसान मैया आई भवनवा। आई आंगनवा मैया, आई आंगनवा। शुभ घड़ी बिपई के दिनवा, अवसान मैया आई आंगनवा। अपने मैया खती लैया भुजइबे, अपने मैया खती लैया भुजइबे, औरो भुजइबे चनवा, अवसान मैया आई आंगनवा। अपनी मैया खातिर कलसा भरइबे, अपनी मैया खातिर कलसा भरइबे, औरो जलइबे दिनवा, अवसान मैया आई आंगनवा। शुभ घड़ी बिफई के दिनवा, अवसान मैया आई आंगनवा। शुभ घड़ी बिफई के दिनवा, अवसान मैया आई भवनवा। बोलो अवसान मैया की जय। ए बहिनी। दीदी लोगे, जे केहू देखत होयू, और सब मइया आप लोगे के ऊपर कृपा बनाए रहे, कृपा दृष्टि बनाए रहे, आपके बाल बच्चा परिवार सब कोई नीके नीके रहे। और जे कोई हमारी वीडियो देखियो, ते हमरे चैनल का लाइक और सब्सक्राइब जरूर कियो। माता रानी आप लोगन के भी मनोकामना पूर्ण करें और आपके पीछे हमरो मनोकामना पूर्ण करें।